बच्चो, ई घसिया हमार रख लियो ये, तो हम जाए और बोझ लाई। और अकसवा देखे रहे, उ आई, तो उ करे वहाँ हमका। ठीक, जाओ। सार पता नहीं कितनी देर तक घास काटे, कौनो आई तो नहीं है कि कू कइ दी। रुको, हम ऐसे कू करी। जाओ यार कक्कू, इमे से नहीं कीन जात है यार, न काटे देबे होते तो बता देते भैया, हम ना देखे पे ना काटो यार। अरे यार, अत्ती देर से को तुहाँ घास रखाई, हम अपने घर का न जाई का? यार पहले बता दिया रहा तुमका। अच्छा चलो ठीक है, जाओ काट लो, बैठे हम। जा जाओ, अब पेलवाई थे तुमका। आवत है कसवा, जाओ काटो, बताइबे ना।